दादा रे दादा। गबोदर भैया। हाँ बुधई भैया, का? आधा घंटा से कुदारा लेके यार वार देखा जात है, घूमा जात है, कहूँ रोजी रोजगार मिलत ना है भाई। तब का हमार यह मना कहत है ना। हाँ। अब हम चला जाई शहर। हाँ, हमारो ये मना कहत है यार। हाँ। देखा ना, एक आधा घंटा से लिहन कुदार, तो वहाँ तो कहूँ मिलतो ना है कि कमो कैली। तो ये मना कहत है कि लागे चला जाई शहर कमाए। सही कहत है यार, हम तो कहते निकल चली। निकल चला जाए, का करबो? काहे ए भौजी रोवत बाड़ू रात भर ऐसे सिघुर सिघुर के? दबाइए देवरू टूटे कमरिया, कई नीरू बनिया निहुर निहुर। बे तो गिरन ना। हाय हो दादा, तो चैन कड़िया टूट गया। अरे कलवा सारे, तो हियाँ का करत है? बुधई भैया, और का हाल है? अरे मंगरू भैया, तू का हाल है? ठीक ठाक है, अपने बताओ। अरे हमार ना हाल पूछे, साइकिल चलावत रहे, एक ठो कड़िया चैन में टूट गया। अच्छा, अच्छा। तो जा बनवा बनवा आओ, का करे? पैसा कौड़ी ना है, शायद काम धंधा हो ना चला, 500 रुपया दे देते हो यार। बक सारे, नहीं क्या तू दे दो यार। से बराबर है, ई 1.5 घंटा हुअन जात है, कुदारा लेके कहूँ ड्यूटी लागत ना है मेरे सबका। हाँ। हाँ, आपको यहाँ मना कहत है, बस शहर धइली हम। दे दो 500 रुपया, हम बिहान लौटाए दिए भाई। दिया, 1 घंटा से लिया, कहूँ देखाते ना है कमाओ, कहाँ जाई करे, बताओ ई? अरे अबे घर आ जाओ तो हम पियला जाओ। पियला जाओ चाहे पियला जाओ। ए बुधया, सुनत ही रे? हाँ गबोधर, बताओ। देख कलुआ सार का कहत है, 500 रुपया दे दियो। हाँ। वैसे नहीं काम हम कहूँ देखात है, का करा जाए, बताओ। अरे कलुआ सार बड़े हरामी है। हाँ। ये हमरे पान खाए के रुपया है ये ना है। अच्छा। और सार 500 रुपया मांगत है। हाँ, एक से एक आई जात है भीख मंगा। वह तो भीख मंगा, बहुत हरामी है सार कलुआ, सही में। वैसे नहीं खाए पिए के पैसा मिलत है, वह नहीं तरू के 500 रुपया पे दिया जाए, हैं? हाँ। गबोदर भैया, हाँ। तो कहूँ जुगाड़ लगावते यार, हम का बताई यार, बहुत परेशान हो गए। अरे भैया, हट जाओ ना, ठोक देबो। अरे भैया, मिलते नहीं, का करे जाए, 1 घंटा टहरा जाते, देखे ना। 1 घंटा टहरत हो, कहो। हाँ, 1 घंटा हो गया हमारे सबका निकले। हाँ। हाँ, और काम नहीं मिलत है। कहूँ काम के जुगाड़ होत ना है भाई। अच्छा। हाँ। अरे तो काम के टेंशन ना ले भेवा, हमरे है काम। अच्छा है। तो कहूँ लगवाए दे तो ठीक रहा। अरे कहूँ लगवाए का होती, हमरे खुद है काम, चलो हमरे यहाँ करो यार। अच्छा चलो ये लागे। हाँ ठीक है भाई, चलो लगवा दे, यही लागे गाड़िया बैठो चलो। हाँ। यार तोरे तो पहले काहे ना मिले, हम आदमी हेरते रहन यार कि कौनो मिल जाए। अच्छा। ये गईबे के आदमी हेरे ना मिले। हाँ गबोदर भैया बैठो चली। बैठो। हाँ, नहीं तो जियरा वरा तो हमार वैसे हो गए रहा है, हमारा कादरा शहर भाग अरे ये मेर ना यार, सोचो हम बनाइए हेरे गईबे के ना। ए गबोदर, कुदरत मुँह वैसे करो। ना मिले तो हम कहन लाओ जाए भैया, वहीं कहीं डारी। चलो, चलो। बैठो भैया। हाँ भैया, बैठे गए। चलो ठीक है, बैठे रहो आराम से। हाँ ठीक है, चलो। दिल ना दिया। अरे भैया, बहुत यार, जान तो खड्डा बहुत है, उतरो, आई गो। भैया। हाँ, आई गवा के दोस्त। अच्छा। हाँ। ए, ये कुल देखो, घसिया देखात है। हाँ, हाँ, देखात है। हाँ भैया, बस यह कुल छुअले क है। अच्छा। हाँ। हाँ। तब बताए देतो कि कितना लेबो, तोरे सब तो छुअल डालो, पूरा खत्म कर दियो। हाँ। बहुत परेशान हो गए ना हम यार, देखा तो कितना खड्डा है, गाड़ी वाड़ी लेके आओ, आओ। हाँ, उच खाल हाँ, बहुत है। तब कहूँ बिछला उछला के गिर उर जाए तो ना अच्छा परत है। हाँ। हाँ, तो का कहा तो? एकदम 800 रुपया लिए। बे यार, 800 रुपया के दिया था यार, घास छोलाई के मर्दे। तू बताओ भैया, ये 800 रुपया मांगे तो ये का औकात है? 800 रुपया से 1 रुपया नहीं कम होई, चाहे करवाओ चाहे ना करवाओ। अरे निहायत तोरे बेहल्ला है यार, बने 800 रुपया घास छुलवाए तुम्हें हम दी यार। देखत हो इतना ऊँच खाल है ई? ना। वैसे सम होई? ऊँच खाल के बात ना यार, खाली फरुआ ऐसे उठाओ और ये छुला चला जाओ, का वहाँ ऊँच खाल है। गबोदर भैया, उ तो तुहे लागत है फरुआ उठा के ऐसे करो। हाँ, जब करो। करो ना तो ऊपर से पूरा देहिया के पसीनवा नीचे घुसर जात है। नाही भैया, तो हमार ना है परवड़ी करे, कोई करो तो जाओ। तो ठीक है, चल ले। चलो, चलो, चलो। अरे, ये सारे इतना मुश्किल से कुल मिलबो किए रहे, अब पैसवा ज्यादा बतावत है, का करी सारन का, का करी? हाँ, आइडिया, एक काम करी, लइके जाई गिरधरिया खेतवा में, इन्हें कुल का पहजाई दी। ओकरे बाद जाई गिरधरिया से बताई दी कि गिरधारी तोहरे खेतवा में दुई ठो लुक्खा पहजा है। तार घसिया ओसिया कुल चरे डारत है, नोचे डारत है, बस गिरधरिया आवे इन्हें सबका खुमिच खुमिच मारे, खुमिच खुमिच मारे, तब मजा आई सारियो। रुक जाओ। जाए कुल गिरधरिया खेतवा में कुल का पहजाई दिया मेरी। बोलाई कुल का। ए भैया, ए, ए। हियाँ, हियाँ यार, हियाँ, हियाँ यार, हियाँ, हियाँ आओ, हियाँ आओ। अबे भगाओ रे, आपका तो ये। अरे यार, भगावत रहेन, लेकिन अब काव कही यार, हम तो काट नाहीं, छील नाहीं पइबे का कुल। हाँ। हमरे पास टाइम ना है, हम कहूँ अलगे जाइत है। हाँ। हाँ, लेकिन तोहरे सबका हम यार, तोहरे 800 कहा दो तो हम 1000 देबे। 1000 देबे? हाँ, हम्मे केहू के हक नाहीं मारे के भैया, लेकिन तोहरे सबका अब घास नाहीं छीले के है। अच्छा। अच्छा। हाँ, घास काटे के है, काट लेबो? अरे, चाहे जवन कहबो, तवन करबे यार। तोने कह लिया जी हमरे। हाँ, तो चलो घसिया बताइ दी, काट लो, ज्यादा दूर ना है, बगलिए है। अच्छा, चलो, हाँ। चलो, ये लग। आओ, चलो, बताइ दिया। नहीं, नहीं। हाँ भैया, आओ। चलो, चलो, चलो। आओ, आओ, आओ। ये खेतवा। आओ भैया, ये हुए खेतवा। हाँ, आओ। आओ भैया, डरा ना, डरा ना, आओ, आराम से आओ। हे दिया। जब तोहरे खेतवा तो डराए कौन जरूरी? ये खेतवा, ये बरसिनिया कुल काटे के, देखो, तोहरे सबका का बताई थे मालूम है? यहीं से लेके और ये इतना तक काटे के है, ठीक है? मतलब तू आधा छोड़ो, आधा काट डारो। ठीक, ठीक, ठीक। हाँ, इतना काटे के भना भन काटो, हम तोहरे सबका कत्ती चाय, बिस्कुट और नमकीन वमकीन और पान वान खात हो? पान, हाँ, पनिया ले आए। भैया। अच्छा, तब ठीक है, पान वान लेके चाप के लेके आई थे, तोहरे भिड़ जाओ। हाली आए भाई, रहि ना जाए। अरे मर्दे, हाली आई थे यार, तोहरे काटो, यहाँ इतने कटबो जब तक हम पहुँच जाबे, आई थे। हाँ, थोड़ा जल्दी करे हो। हाँ, ठीक है, जल्दी जल्दी काटो, बड़ा जल्दी आओ। ए गबुआ घास। हाँ, बुधई। पैसा तो बराबर लेबो, हले तू काटो। अरे यार, हम घास वास नहीं काटे, हम कुदरा चढ़ावे वाले हैं। नहीं काटो, पैसा तो बराबर लेबो, लियो पकड़ो, हम ना जाने। कटवा देबो आज का? हाँ, काटो जल्दी, जल्दी काटो। अच्छा, चलो काट देते हैं। कितना मजा आई बे। का कितना देर होइ गए रे, कलवा कब का ही फोन करे हैं रे? बहुत देर होइ गया यार, काहे से साइकिल में उठो कड़िया टूट गया चैनवा। अच्छा। हाँ, बुधई, उनके का नाम है? इजने और तो सुतम रात रहे। सारे तोरे गाँव के हुए तो तैका पता होई कि हम्मे पता होई? गबुआ दास। हम ना जानित कौनो का। नहीं जाना तो? हाँ। हाँ, तो उन्हें 500 रुपया मांगे लगे, पैसा है नहीं, दिन का काम धंधा नहीं चले तो ना दे पाई। तोरे गाँव को है कौन? हाँ, ये इतना दिया रही। अच्छा। अरे तो ये पेड़वा कुल छिनगावे के रहा रे। सागवान वाला? हाँ, ये पेड़वा छिनगावे के रहा। देख ली चक्कर। और नट वट बलावे पड़ी कि तो छिनगाई लेबे। अरे हाँ? छिनगाई लेबे यार, इतने छिनगावे का है। चल ठीक है, तो ई छिनगाई दे, जौन ओन्ने कुल का दिए, कहीं दे दिए। छिनगाई देबे? हाँ, हाँ, छिनगाई। ठीक है, ठीक है। ठीक। तो काल आई जाए छिनगावे? हाँ, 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 आई जाए, आई जाए। कै बजे? जय बजे तो आए पाए, आई जाए। अंगारी उंगारी कुल है? सब, सब है। अरे गिरधारी। का बा भैया? अरे खोस देबो साइकिलिया का? अरे खोस नाई देबे, खोस दिए तहार कुल तोरे खेतवा में कुल मिला। का बा मेरे खेतवा में? अरे तुम्हें हम कब से ये रहे, दुई ठो लुक्खा है, लुक्खा टाइप गुंडा कतन है। हाँ। और पूरा बरसिनिया अरसिनिया खेतवा तवा तहार धौजे डार रे, काटे है कम से कम दुई तीन बोझ। अरे बाप। घसिया? अरे हम वैसे अपन खेत देखे गए, नहीं तो काम चला गए खेतवा देखे हो। ना, कसम से अब्बे कुल मिला, जब तक तू जाबो ना, ओलार दे, जल्दी भाग के जाओ। चल तो कलुआ, चल तो कलुआ, देखा जाए तो। अरे जल्दी जाओ ना, अब्बे बरसिनिया कुल उठा ले जाए काट के दादा। बैठो, आज बैठो। गाड़ी बैठो। हम ना बताए कि हम बताए ना। अरे ठीक है, ठीक है। सारे कुल कटुआ। चल ले कलुआ, सारे जल्दी चल रहे। अब्बे सारेन का हम कचर कचर मारी थे, जौन पहजे है हमरे खेतवा में ना, अब्बे बताई थे उनने सबका। बढ़िया से लिया। के सारे पाजा है दोनों मिला, चिल्लायो ना रे, सारे पीछे चल के ओकर कचर के मारे खाए। पीछे चुप है, चुप। भाई, मारे पीछे, पीछे। ई का, ई का, ई का, ई का करत हो तू रे? ऐसे हुआ, ई का करत हो बताओ? का करत हो तू रे हमरे खेतवा में? अरे, तहार खेतवा हुआ है। का भई रे? ये दोनों मिला हमरे गउवा। तोहरे गउवा को सारे पहले ना बतावे चाही, धई देन तीन चार ठो। अरे, कब हो अच्छा, एक बात बताओ, तोरे को ये तो यहाँ के रावत है रे। हमरे गउवा का हुआ है। एक बात बताओ, तोरे कुल हमरे खेतवा में का करत रहे हो? अरे, ई तहार खेतवा हुआ है? हाँ, ये हमार खेतवा हुआ है। ये हमरे सेठ के खेतवा हुआ है, मैं तो का काम कौन सेठ रे? कलुआ इनके कुल के कौन सेठ है रे? ठीक है, 1000 रुपया तनख्वाह में तू मिला खाए। 1000 रुपया? सबका। ये पूरा काटे। सारे अब ये हमार खेतवा हुए रे, कौनो दूसर तोरे कुल का उल्लू बनाई गवा है। तार खेतवा। हाँ। तो कही थी आधा खेतवा काट दिया। बाकी हमार खेतवा कलुआ पूछी। तो अरे कलुआ। हाँ, नहीं करो, नाम हम जाना तो। नहीं। ओकर नाम हम तो नहीं जाने थे भैया। हाँ। हाँ। अब तोहरे सब हमरे खेते में ना देखाओ दोबारा, निकल जाओ। अच्छा, तू का क्या बतावा रहा? हमरे गाँव के एक ठो लड़का बताइस यार, कौन बताइस रहा? अच्छा, ठीक है, तो ओकर नंबरवा हमें दियो तो। लाओ, दई दी थे, हाँ, यार, वो देखो। हाँ, ले नंबर ले ले, आज ओके बता। ले, डायल कर दिया ना। डायल है? हाँ। गबोदर भैया, हाँ। मिल जाए ना तो यहाँ हसिया के गड़िया में डाल दिया जाए, ठीक है? हसिया का? ए बुधया। का गबोदर, का कहा था? नंबरवा नहीं लियो, बुलाओ का हाली से। अच्छा ठीक है, हाँ लगा, सारे के लगा। और लड़की के बारे में बोले। हाँ, ठीक है। बुलाए सारे के याद बता दी। बहुत बड़ा हरामी रहा, बजाज में वही की वजह से पीट के हो गया है। पीट के हो गया, हाँ। लगाओ नहीं। हाँ, घंटे जाते। अरे गइली बजारे गोरिया गारे, आशिक पछाड़। केकर फोन आवत है यार? हेलो, हाँ, के बोलत ही? अरे भुलाए गया, शनिचरवा बजरिया में नंबरवा दिया रहा, जलेबिया दुकनिया पर। अच्छा। का करी करेजा, हम मोबाइल सब कोनो में लगाए ना चुप्पे से। हाँ। अच्छा, हमार करेजा वो है, हम कही कि इतना बुरा हमें लइनियावत रही, तब्बो काहे ना तू फोनवा किहू। अच्छा तो ठीक है, तू टेंशन ना लियो मोबाइल के, हम तुम्हें मोबाइल दे देबे, बस तू खाली हमसे बतुआओ बस। आओ जल्दी, देख नौ हम हयान, जल्दी आओ। आई? अरे दादा, यही लागे। अरे तो कितना बुरा घमवा है, देखो दिने में सब खेते में जुन के टाइम जात है, कहूँ केहू देख ली तो बहुत बुरा मारा जावे। आय? अच्छा तब आइत है, तू बोलइबो हम ना आई, ऐसे होइ सकत है? तुम्हें कत्ती हम बजरिया में शनिचरवा के 3 घंटा खराब किया ना जान। हाँ, आइत है, आइत है, रुको, रखो। अरे बाप रे, अब जाइत है। का होइ गए बतिया? हाँ, बतिया होइ गए। आओ जो सारे के अब्बे ओकर खलरवा निकुल लिया जाए, ठीक है? खलरवा नहीं, जो नसिया भाई ना, हाँ। घुसेर के ना मारे तो कहे, ये करना। अरे, ओकर लड़की भूत बहुत सताया है। अच्छा। हाँ, हमें जान वान कुल कह डारी सी। ठीक है, ठीक है। हाँ, ओकर हंसिया डाल दीजिए, ओकर गड़िए में। ठीक है, चलो, ये लो। चलो, चुप, चुप लुकाए जावा जाए। हाँ, बस ये धावा बोल दीजिए। हाँ, बस धावा तुरंते बोल दिया जाए उनके ऊपर। हाँ, चलो, देखो, कोनो बार जगह है। हाँ, घुसो। यही बोलाइस रहा हो। नाव ही से फोनवा लगाई, कौने गन्नवा में यही है का? हेलो, कहाँ हो जान? यही हम गन्नवा किनरवा तो खड़ा हन। हाँ, वो हम गन्नवा के अंदरवा तो बैठी हन, तो बाहरवा खड़ा हो। हाँ, जल्दी आओ गन्नवा के अंदरवा। कहाँ है हो? अरे, यहाँ आओ। अरे दादा रे दादा। कवन सारे मारी नहीं हमें कुल गन्ना रे दादा। अरे दादा, ये कुल मिला आइटम का चक्कर में बोलाए के हमें मुआ मुआ मार फुआ डारिन सारे रे बबई। बाद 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 मारी नहीं, हम देखबो नहीं किए, हमरे मुआ में गमछा डाल दीन ना सारे। अरे सारा तोरे सबका देख लेतन, तोरे घर तक जाउतन तोरे सारा और आना लेके हम। हाय रे बबई, कितना बुरा कुल मारी नहीं रे दादा। ए सारे, अरे दादा। बहुत मार हमारे कुल का पिटवाए ना। हाँ, कचर दिएगा अच्छे कायदे का आदमी का। घुसा, घुसा ले आ जाएंगे। हाँ, वो याद करिए जो ने मारा है, ठीक है? काहे इतना बुरा ललाते जात है? लागत है कौनो बहुत मार देसी। हाँ, और दे दिन का कसके हाँ, कौनो। दबाए तो मारी। कौनो सार हमें गन्ना बोला के लड़की का आवाज में बहुत मारी सी बे। अच्छा। हाँ। केहू दूसर तोका नाहीं मारा है। तब के मारा है? जौन हमारे सबका बजाए देवरा हुआ ना, हमारे दोनों मिला तोका खुमचा गया अच्छे कायदे। हाँ। अच्छा सारियो, तब्बे तो कही कि हमें कवन मारिस, कौने हमार दुश्मनी है। जाओ सरऊ, तोरे सबका ना, चाहे जौन कहो ना दोस्त, अगर कहूँ ना, हमरे दोस्तवा हुआ था ना, जौन बम्बई के बाद, तोरे सबका अब्बे ही अरे चला जा रे, तब फिर से घूम दिया जाए तुम। हाँ, चला जाए। चिल्ला लो नहीं, लतिया, लतिया मारा जाए। अरे सारियो, भाग जाई, ये दुई मिला है ना, अब्बे फिर सारे मरी है। ऐसन ऐसन जगह मार दीने सारे की उठत बैठत अब मैं दिक्कत होई। जाओ सारा। अब कौनो भैया ऐसन नाय फंसइबे। नाहीं फारदा का, हर जगह लतियावा जावे, सारे केतना हरामी है रे। बताओ, लड़किया का वजिया मा हमहू फिसल गएन, हत तेरे हमार बुद्धि। हाय रे सायो।